हे लाला हे, हे लाला। बाबू रे, ताक रे ताक। हे लाला हे, हे। अरे टिकर टिकर ताकत है, नजरिया ना लागे। हमरे ललकनिया एतना गरहर है। अरे भौजी लोग कजरौटवा बड़की भौजी का गंवै धरा है, कहो लगाए दी तनिक भर एक ठू बुनका उनका नाहीं नजराए जाए। आ जाओ दतुला बहिनी, तोहरे सबर नाई है, तू आजू से कजरौटा लाग धई दियो आज सौरी मा। अब बताओ तनी, अरे जहिया लागी तहिया लगायो। का रे दखिनहिया, अमने दादा जहिया लगाई जाए तहिया लगाई है कि आजा लगाई दी है? अजी जी वो ऐसा अच्छा अच्छा माछी रहा थी। अरे हमार भौजी, हमार कहा का मतलब है कि यहाँ सब जनी आज सौरी रखावत हिउ, बिहान कौनो वीडियो डार दी है कि ललका के लड़िका के काजर लगाई गए। हाँ, तो चोरवे तो पसरा है ये है। आ दादा, यतने होशियार इस वीडियो डारत हैं चोरवे कि बिचवा मा हमार स्टोरिया डारे रहत हैं हो। अब बड़की माई, पहिले यार बताओ, कैसे बनी सठौरवा? अरे, अबहीं कैसे सठौरवा बनी? अबहीं गरिया अरिया, छुहारवा अरिया, कजुइया अरिया, बदमवा अरिया, कुल छोट छोट महीन महीन काटी डारो। ओकरे बाद मा सठिया मा कुल पीस के, दूधवा मा फेंट के, के गिलासा दियो पियाए। सठौरवा बनी जौने दिना कजरा लगाई जाई। तब तो बड़की माई सौरी में बड़ा मजा रहत है। अरे दादा, अरे अबहीं कमजोरिया बना है जीजी। हाँ, तो काहे नाई कमजोरी बना रही, कुल चीज खाओ पियो देह बना लो सौरी में। हे, इहाँ न मजा न उहाँ रे मजा, बड़ा मजा है सौरी में। खूब सठौरा दाबिया रहो सौरी में, पैदा हुए हर सलिए रे। देखा छु जीजी, कोइली कटी बोली मारत ही। का रे कोइली सही टी बोली मारत ही। एक भदियाला दूध हमरे बगले धरा है, और कुलमा सठौरा, सोंठ, मसाला, मेवा, मिष्ठान फेंट के देबे पीहे, तो मजा केकर रही आखिर? जीजी हो, कहि दियो तनिक भर अपनो चीख लिहे तब अम्मा दिहे दादा, नाहीं तो हमार पेट खराब होइ जाई सौरी मा। तो हाँ तो जीजी हम नजर आइ जाब तो हमरे लइको नजर लाग जाई। यही मारा तो कजरौटवा लइया है कि लाओ तनिक भर बुनका एक ठू छुआई दी। अरे कजरा कहियो और लगवाई लिहो, लेकिन आज बुनकवा लगाई दी, नजर आ जाए, इतना गोरहर सुंदर है। नाही, काजर वाजर आज नाही लगवाई जाई। अरे दादा रे, करिहइया बहुत पिरात है। आज नाही काजर वाजर लगाओ, खूब सुपैदित लगायो। तब का दादा, वैसा पथरे पर दूब जामा ललका जिज्जी हमरे बेटवा भा है, तो शुभ शुभ है, तिस काजर वाजर लागी। दतुला बुआ बहुत लबलबानी हो। का लबलबान है? कौनो गलत कही था? हम तो यह कही थे, लाओ कजरौटवा लइके ही दुधवा के न पुलवा में तनिक भर कजरा छुआई दी, और वह दुधवा लड़कवा पिए के जोने नजरिया ना लागे। अरे कहूँ तो कजरा लाग जाए। हाँ, अब यह दिमाग बढ़िया लगाए ही। अब कजरौटा लइके तनिक भर काजर ही न पुले में पोत दियो कि जोने वह दूध पिए लड़का नजर आए ना। हे बाबू, तनिक भर चुप रहो तो, हमरे ब्लाउज में फोनवा खरखरान। Hello, hello, hello. हाँ मोटका बहिनी, कैसन हो बच्चा? ए हमार अम्मा हो रे। हाँ अम्मा नमस्ते। जिया सुखी रहा हमार पुतवा। और कहा हमार मोटका हाल चाल बच्चा? और बताओ तोहरे देवरानी के कुछ भय वय? दिना नकचरान रहा तो कहन लाव लगाई। अरे हमारे अम्मा, नीक करे लगाई दिए रिया। अरे बेटवा भाई, बेटवा भाई हमरे देवरानी के, यह सौरी रखावा जात है। अब देखा बहिनी, फोन फान लगाई का हम्मन आई बताए वहाँ। या जीजी, अम्मा से कह दो गोड़ धरी था। अच्छा तो मुड़ धई का ठंग उठना, हम बताई दी था अम्मा से। अम्मा? आई रे दादा रे, अबहियो देहिया टूटत है दादा, सहनाई जात है। हेलो, हेलो, कटि गए का रे अम्मा? नाई रे बहिनी, नाई कटा है, बोल। अम्मा रे ललकी गोड़ धरी सतुआर। जिया जुड़ सुत है बाती रहे नान्हे भोने, जैसे दिन ऊपर वाले वैसे जियावा। अरे अम्मा, यह आशीर्वाद दिया। हे अम्मा, पहले उठी हुए पिंकिया भई रही, तो क्या यह पिंटुआ भई? ए जिज्जी, फोनवा धरवा दियो अम्मा का ना, पहले ललका जिज्जी का कुछ खवाओ आओ। नहीं तो जनते हो जिज्जी, वह दतुला बहिनी घतने पुल्ली है दौरे परी, दुधवे नहीं उतरी ललका जिज्जी खमरे। हे हाँ रे, सही कहे। ए अम्मा। हाँ बहिनी, का? या अम्मा, दूसरे घरे लगाई फोनवा रिया ना, फुर्सत में लगाई बेरिया अम्मा, तनिक कुछ अपने ललकनी का खवाई दी हमरे लोग। काहे से रे अम्मा, अगर नाई खाई पी तो सौरी में दियही अगर टूट जात है मेहरारून कई, तो अखियों से कम देखात है, बादी में चश्मा लाग जात है। और तो के दूधो नाई उतरी तो बड़ी नरक होई, सोला देवखुर पूजक परी रे अम्मा, कि दूध उतरे। अच्छा, अच्छा बहिनी, रखी था। और सुन बहिनी, तनिक गरी छुहारा, काजू, बादाम कच्चे खड़े दई दे, थोड़क चबाए लिहा ललका। या बहिनी, दतवा मजबूत रही रे, सौरी में दिया के चाही। अच्छा अम्मा, खड़े में हुआ? हाँ, हाँ बहिनी, खड़े गरी छुहारा, काजू, बादाम दई दिया, करारा, करारा चबाए लिहा दतवा लइका। और सठौरा, अठौरा, दूधवा में फेंट वेट के सठिया उकुल बादी मा दिहा। कि जौने बहिनी दांत मजबूत रहे, नाई बाद मा सिहकी दतवा। अच्छा रे अम्मा, नीक करे है अम्मा। हम सौरी में रहन तो बूढ़ा हमरे नाई हम्मा खड़ा मेवा वेवा खवाए रही कहियो रे। तब हमार दतवा सीकाला कब्बो कब्बो। हमारा बहिनी पुराना बात ना हंसाया बच्चा। अच्छा ठीक है रे अम्मा, नीका कहते, का करे पुराना बात हंसा का अपन दिमाग खराब करी। रख रे अम्मा, दूसरे घड़ी लगाई बाय। हाँ हाँ बहिनी काटो। अरे या बहिनी अभी ना काटू, और बताओ तोरे दखिनहिया उखिनहिया ठीक ही? और नंदिया तोहरे दतुला बहिनी ठीक ही? और नरदा है चिरका है मेहरारू? हाँ, सब ठीक है रे अम्मा, तो धर। अच्छा बहिनी धरो। हाँ अम्मा नमस्ते, दूसरे घड़ी लगाई बा। हाँ हाँ बहिनी लगाए, जिया सुखी रहा। अम्मा क हमरे जियरा लाग रहा। ललका जिज्जी, हे जिज्जी, खाई लिया। अबहीं नाई खाब, उहे सठौरा उठौरा फेंट के दे दे, एक गिलास दूधवा पी ली और थोड़े गरी सूती जाए, जब उठब तब खाब, जाओ तोप दियो कहूँ। अब देख लियो जिज्जी, यह ललका जिज्जी अपने मन का करत हैं। तू सौरी में रहू तो बूढ़ा उढ़ा कहाँ तहार एतना ख्याल करत रही, जेठ बड़ी पतोह रहू घर का। और तोके जो हमरे लोग पसरन घर मा, अब देवरानी जेठानी वही मेल जोल से रही, तो अपन देत हई खाए का तो कहती जाओ तोप आओ। अब इनके देहिया टूट जाई कि बची, मने सौरिहा देह वैसे कमजोर होत है। जा भौजी लोग, एतना हमरे अम्मा क बुराई करत यहीं बैठे बैठे हैं। मने केका नाई सौरी मुँह खाए देत रही, केकर मुँह पकड़त रही दादा। हे बहिनी दतुला, अब पुरान बात मुँह से ना कहवाओ। जानियो, जवन मेर गति करे रहत रही बूढ़ा का चिटकत हियो। जानित है, जानित है तहार महतारी हो तू चिटकबू। तो मने महतारी तो महतारी, महतारी क बुराई बिटिया सुन पइहैं? रह दे रे बड़की माई, ना पुरान बात हंसा, बवाल ना कर सौरी मा। सही कहत है कोयली तो। या ललका, उठाई, तनिक भर खाई लिया। नहीं जिज्जी, नहीं खावे, वही लागत है देहिया माता है। वह दूधवा सोठिया फेंट के दे पाओ तो दियो पी ली, और नहीं तो नीक से बढ़ाई दो, मुँह लुकवा के सूती। ओ, मझिलकी काकी के तान देखो, मुँहा उहाँ के दूसर यार के लुकवाई दे, ओढ़ाई दे तब सूती हैं। हींच के सूती नाई पावती ओढ़ के। तनी तू चुप रहो तो कोयली, जब सौरी में परबू तब थाह लागी, अंगा अंगा टूटत है वैसे। अरे दादा, देखी थे केतना मौज रहत है सौरी मा। आज के नवे महीना हमरे ऊपर है सौरी। हे सोंठ का लडुआ खूब बना है, वहमा सवा पाव किसमिस परा है। सोंठ का लडुआ खूब बना है। ये हाँ, होश होई गए। वह सोठिया के लड्डुइया जौन सजवा खा दे रहे कोयली, वह पहले दे दो, एक ठो खा पनिया पी ली। हाँ, यही नाते गनवा गा तुह सोठिया का लड्डुइया हंसवायन है। इतना बढ़िया बनाए रहन, देखो सजो खवाए रहन कलिया। सोंठा का लडुआ खूब बना है, सवा पाव किसमिस परा है तब बनाई निक लागी। बाबू, लाला, लाला। ची चा करिन कुछ गड़बड़ाई ग लागत है। मोती का भरे बाय। उहे सोखतहवा चड्ढिया मंगावे परी भैया से कहि के। या ललका भौजी, उहे सोखतहवा चड्ढिया, मूता करी, उ सोखा करी, उहे चड्ढिया मंगवा दिया खाए। हे हाँ, हाँ, जिज्जी, उहे मुत सोखना चड्ढिया मंगवा दियो ना, उहे पहिना दिया करब, उहे मूता करी। अरे दादा रे। या दखिनहिया, तनिक झिनकुआ के बप्पा लगे फोन लगा के कहि देना, मुत सोखनी चड्ढिया एक ठो ललकी के बेटवा करती लइ अइहैं तो। अ जिज्जी, वा कटे कटिहा मनई बाटे, आपन जान बचावे करती तू हमसे कहे लागियो। अरे तो यही नाते तो कही था, तोन्हन बतुआ लू तो उतना ना रिसियाता। हम जैसा बलगाए तैसा छच्चो काल हो जइहैं हमरे ऊपर। अब रहे दो जिज्जी आज कैसो, हाँ, उहे कुल पहिनाए ओहिनाए ही लंगोटी संगोटी काम चलावे दियो। अब जौने मूते बाबा काले जब धोए के छतप ना देब झुराए जाई और दूसर लइ आए ललका जिज्जी बांध दी है और रहे दियो। बिहान मंगाए मंगाए दादा हमार हिम्मत ना होत आज कहे वहे कहे। ओ देखो, बिहान हिम्मतिया होइ जाई, आज ना होत है हिम्मत कहे के। रहे दियो, हम कहि के मंगाई दिया, हमार बात माना ना बड़के बप्पा। हे हाँ रे, कोयली तही कहि दिए सही, तोर बतिया माना ना। हो देखो बड़की माई, बड़ा कलजुगिया लड़िका है, अपना करवट लइ लिहिस, हरिया मुँह कइ लिहिस। अरे वो हमरे ललकनिया एतना चल बिसिहा है। हे लाला, लाला रे, बढ़िया नेक दवाई जौने दिन काजर लगाई तोरे। शिकार टूटा बिलारी भागी, दतुला बुआ बिना नेग लिहे नाई रही है। हे का लेबू ललन कई निसानी, हे ननद रानी। चरपहिया लेब निसानी, हे भौजी रानी। अरे सुनियो भैया लोग, बहिनी लोग, बिकवाई दी है ऐसन नेग मांग ली हमरे लोग का। हाँ भौजी, तो काहे नहीं, मने पथे डूब जाम है तो लेबे करब। हे बहिनी, ऐसे बतिये बात में सब रहि गए। हे कोयली, पीस घस के फेंट हाली रे। और हे दखिनहिया, अभी नाई खाई जा, थरियम तोप दे। और एक ठो लड्डुइया लइया सठौरा वाला, कहे रही ललकनी, लइया खा पनिया पी ले बेचारी। जाइत है जीजी, तू तो ऐसा चक्के में घुसाई लियो। हाँ तो मने इतना विलम्ब होइगा, देर होइगा बतिया बाती मा, झट से उठ।